और काका, खेतवा तो सींच लेहा कि ना? हम तो ना सींचे बेटवा, तू सब सींच लेहा का? हम तो चारों खेतवा भर देहे काका। बतावा, एक लड़िका तोहरो सब हा, पूरा खेत मारे हा, सींच साँच के तहस नहस कइ देहा। एक ठी सार हमार नालायक लौंडा का सारे कुछ ना करे का। और जब हमका देखे ना, पढ़े बैठिए सारे, का बताई हम। अरे हम जानत ही काहे ता ना सींचत हा, वही डीजलवा बचावे के चक्कर में ना सींचत हा। अरे पानी लखत हा तू। नाही। आए तो सींचब। अरे आजे हमहू सींचब, तू देख ला चाहे। अरे तू जितना कंजूस हम जानत ही। आजे सींचब, देख ला चाहे तू। का होता है? अरे बजवा ही बेकार हो गया, सेट करत रहे, चेक कर। चेक ओक ना करा, देखा ता सबके गेहूं सींच उठता है, तुम्हें कोनो सुख साखा है ना? सुध? सुधा तो बाबू, अबे तेरहिया हो जाता फिर चला जाए। मारब एक तमाचा भाई ना, पोखी मारबू हमसे ज्यादा मजाक करबू। अरे बाबू रुक जा, थोड़ा काम करती, सेट उट कर ले तो आओ बाबा थोड़ी देर में, आई जाब, तू पहुंचत हुआ था। हमका ढेर टिंग टांगना ना बताओ, हमरे खेते पहुंचे पहले पहले आपन बोरा इसके मुंह लेके पहुंच जाए, नहीं कूट जाओ पूरा। बतावा का सारे कुकुर मुत्ता कह रहे कि हमरे पहुँचे से पहले पहले खेते पहुँच जाए, लेकिन अब भाई पाइप लेके पहुँचा नहीं साला। करत होए सार वही महेंद्र अपन वही गाँव में ना, एक तो एकरे ढेर के भौजी वहाँ आवे दाद इनका हम ढंग के बहिनी चाप देब ठंडा जइहैं। चला बाबू, चला। अरे तो का की जाओ रे? का भाग है ते? लौट, लौट सीधे। हल हरामखोर। बाबू कहत न गरमात हा। कहाँ ते रहे, कहाँ मर गया रहे? अरे बाबू, घरे थोड़ा टोलो में काम रहन है। कौन काम रहे? तुम्हें पता है 3 बीघा में गेहूं सींचे क्या, साँड़ छाल लेता सारे, और तू यहाँ गचर गचर करे हा बन की। अरे बाबू, घरे भौजी के लिए थोड़ा काम रहन है। हमें पता रहा तू भौजिन के लगे गा हा, भौजिन के लगे। कहत न गरमात हा। गरमात ना, ना लेके चला इंजन का, पकड़ उठाओ। तुम्हारा फाट गया वो भाई तू साले। खींच। ये इतना ना बाबू। अरे मजाक करते हैं। मजाक करते हैं, लाग दे रहू तू ना। उठाओ चल। इधर ये काट दहिने। हाँ। काट। लगाओ। आराम से लेके चला। पैसा लगाबू, जोने दिन खरीदू पता चले। कि जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बारे, सावर न गोर बारे। जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बारे, सावर न गोर। चल। चले रहो। अरे बाबू रुक जा, थक गए, थोड़ी देर सुता ले चली। हैं, हैं, बहुत थक गया, थोर से काम करा, यही लिए साले कहित कि रात की सपना ना देखा करा, सपना देखबे कमजोरी तुम्हें महसूस होबे करे। उठाओ जल्दी, उठाओ। हाँ चल, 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 चल। कि जो मेरी रूह को चैन दे, प्यार दे, वो खुशी बन गए हो तुम, जिंदगी बन गए हो तुम। देखा बाबू, आराम से ठेले, नहीं चटनी कइ दे। चटनी ना, अरे हम तो चाहते ही मर जा साले तू। अरे, अबे, अरे, अबे, अरे सारे, अब भाई ना। बाबू जिगर हम दम है, आटू झाटू समझिया का? नाही बेटा, चला तू। निकाल जल्दी जल्दी इटवा। निकाल। फरुआ ले, यही ला खोद ले, ले। अरे रहा दे इतना हाथ। निकाल। हाँ, एक बोरियो उठा के फेंक। हाँ, बोरिंगिया सही तो आबे, ले। लाओ। इहो बांध दे यार सारे कैसे। हाँ, पकड़ा। हाँ, हाँ, चल। चला बाबू, और, हाँ, हाँ। और ज्यादा छेदा मार। हाँ। या, चल, ईंटा लगाओ। हाँ, चल। और उठावा। हाँ, उठाए, चल, बताए। ले पकड़, ई टेढ़को ईंटवा लगाए तू धरिया से। हाँ। और? और? लेवल आई एक ना है? देखा। सेट होइए इंजन एकदम ही? हाँ, हाँ। लइया पाइप ओका उठावा बोरा से और लइया रुक जा, तेलो चेक कर लेते बाबू। पहले खेते तक बिछाया हो। एक मिनट रुक जा, तेलो चेक कर लेते। हाँ, चेक कर। तेलो पेल के है बाबू भाई। कितना है? 4, 2, 6 अंगुर, 6 लीटर तेल है भाई। 6 अंगुर में का घंटा होए? 3 बीघा खेत बा उ। अरे बाबू, यार लाए ही दुई बोतल तेल। ले आया है? हाँ। तब ठीक है फिर। क्या लाई? हाँ, सही है फिर। अबे डालब ना लेकिन। ले, एक का करा, पाइप बिछाओ पहले, जा मछली पालन से पानी भर लाओ, मैं डायरेक्ट है, ले, जा, जल्दी लेके आवा। जा लावा, तब तक हम बोरी ओरिया खोलत है। अरे कइलू का उपाय ससुरा में सावर गोरिया लगे। ई ना साला एक ठी मनई कइ देते हैं, ये अकेले जीव का मार डालत है, ऐसे दुबरा नहीं। माँ बाबू बड़ा है कंजूस। ले बाबू। आ गया लेके पानी। एक काम करा, पहले पाइप बिछा डावा, ताकि एमे पाइप लगा के ना, एमे पानी डाल दीजिए। जा जल्दी जा। अरे रुक जा 1 मिनट। जा जल्दी, उठा, लपेट जल्दी जल्दी। पहुँच गया बे? हाँ, पहुँच गया है। साला ज्यादा ना बोला, नहीं तू के ऊपर पहुँचा देबे। पढ़ाओ लिखाओ ना आते, यहीं खेते में काम कराए, सारी जिंदगी झंड कइ दे हमारे। चल पानी उठाओ कर डाल। हाँ, आराम से चल। चालू करी बाबू। का लखत ये, चालू कर, 1 घंटा लगाए हेते। हाँ। काट, काट। हाँ। अरे, बंद कर सारे, बंद कर। बंद कर सारे, बंद कर। अरे सारे, काहे उल्टा काट दे, बंद कर। बंद कर सारे। मारब सारे खान जन तेरे ही, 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 देख, कपड़ा भीज ना पूरा। चलेगा, बांध पाइप पहले। वह चोरकटई वाली बुद्धि हमेशा लगाए। अरे बाबू, पहले चेक करत रहे, चले कि ना। का बाबू, बाबू करे रहत साले? एक काम सही से करत नहीं साला। फिर पास ऐसे। बांधत रहे। बांधत ही। बे दहिना हाथ वाला बांधा कर, हमेशा लबड़चे बांधा, तबे अशुभ हो साले ते। ये ला, हम दहिना लगाई पहले, चल। हाँ, घुसे रह फिर। घुसे रहे माँ। तो घुसे। काम दे, दिमाग खराब कर दे यार तू बाबू। दिमाग ना है, तो आ सारी बुद्धि अब काम करे लागे, चढ़ के लतिया दे तो। या। ए परमात्मा। रुक जा बाबू। हाँ, रुकत ही। चल, हाँ, हो गया। अब चल, स्टार्ट कर फिर से। और एक ठे बांध दे। बांध दे। अंगुरिया डबल रोटी बना दे। ऐसन बांध देवा करा, 1 घंटा में घिचिर घिचिर करा है। हंडिल लगाओ तब तक ते। हाँ। अबे रुका रहा। चल, just looking like wow. Start कर। लगाए हैंडल, घुमा जल्दी। चल, हाँ, हाँ, ए, हटा। या, शाबाश, चल। जा, खेते के लगे देख, खेते के लगे। एका सही करे, एका। हाँ, बस। उधरिया बहात आ, ओका बांध दे। का चाचा? का? अकेले के सींच दे तो एको बार बोला नहीं हमसे। अच्छा। बगलिया हमरो बाटे। उधरिया, हाँ। हाँ, का कहा था तू? सींच दे तो हमरो। काहे सींच दी? 4000 रुपया पिछली बार के बचा था, धान के सिंचाई और गेहूं के सिंचाई, एको रुपया मिली ही, फ्री का आवत है पैसवा? अरे ले ले, हाँ। का ले लेबे? घंटा? गरीब आदमी है। गरीब ना, मुँह तो इतना बड़ा बा, पैसा भर के कमरा भर रखे है, कहता गरीब आदमी है। सींच देहा थोर के, फैला ना ढेर। चाहे तू चलबा, चाहे तोहार बाप आओ, तबो ना सींचब खेतवा, ठीक है? भेज देब, ठीक है, जाते बहिन हम। जा भेज दे, जौन उखाड़ उखाड़ ले, जा। जा बोला लावा। चापब तू, तोहार बापू दूनो जने बटुर जावे, परेशान ना हुआ। अरे भैया, ओका बांध लेवा, जा तेलवा डाल दे, खत्म हुए बन, हुच हुच लेके यार बंद हो जाए। जा जल्दी। हम तब तक देखत हई। जात हई, जात हई, काहे इतना लात हा? बतावा ससुर का कहिन मूसे के बिल बांध द्या, दूसरे खेते में पानी जाता है, फ्री का होता जैसे। अब एका चली हम बांधी, आज मुसऊ पकड़ के मैं इसके खून। खेतन छेद करे है ना, रुक जा। अरे, कहाँ भागत है रे? हाँ, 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 अब बोला। हाँ, अब आइंदा तू हमरे खेते में बिल ना करब्या और ना दूसरे खेते में पानी जाए। कहाँ फेंकी तुम्हें बताओ? ए, हाँ, जा दूसरे खेते में, ससुरऊ। तबे हम सोची काहे साला पानी ना बंद होता है। का हो? का भाई? हमरे लौंडो का बोलत रहे हा? लौंडो के हम कुछ ना कहेन यार, हम तो इहे कहेन भाई, तो खेत ना सींच पाउब, पिछला उधार ता चाँप के है। तू ढेर चिल्लाऊ लागे आजकल। का चिल्लाए लागिन यार, जब पैसा देबा सींचा जाए, नहीं ना सींचा जाए। अगर ना सींचा, अगर हमरे खेत में अगर एको बूंद पानी आइ गा ना, तो कहीं मार डूब जिंदे हम। मार डाउब तो नाम न ल्या झल्लू। आज तक तो आजा बाबा परपाजा पूरा खानदान के हिम्मत ना परी कि हमरे ऊपर एक ठी खरोच ला दे, तो तू हमका मारे के धमकी देता हो। जा, जौन उखाड़े उखाड़ ल्या, देखित पानी जे का कइ लेता तू, जा। ए, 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 सुना तो, ई का बाटे? का बाटे? गा है तो गा है, मुँह सुबिल्ला करे रहा। ज्यादा ना बोले हमसे अब तू आज। नहीं, का कइ लेबे? पेल दऊ तू का हम। अच्छा, तू हमका बहुत ज्यादा तोहरे ज्यादा ना बोले हमसे तू, ठीक है? तू तो मार दे चाहिए नहीं। अबे लौटे, जल्दी आओ। हमरे बाबू का आज तक हम ना मार पाते, कौन होती मारे वाला बूढ़ा? मार एका सारे का, मार, मार पटक दे। हट, हट तो, हट तो, मारी सारी मर जा आज। मार बाबू। ये भैया, ए बाबू, पुलिस आ गया, भागा। हेलो दोस्तों, कैसी लगी ये न्यू वीडियो गेहूं की सिंचाई? तो भाई कमेंट करके ज़रूर बताना कौन सा पार्ट आपको सबसे अच्छा लगा, कहाँ पर ज़्यादा आपको मज़ा आया। तो प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताना और अपने दोस्तों के पास और अपने पड़ोसियों के पास ज़रूर शेयर करना। तब तक के लिए बाय बाय, जय श्री राम।